दरअसल ये हमरे क्या गाड़ी खड़ी है के रहे, हम गाड़ी लेहन बेच, जाने तो गरीब आदमी है, 70 के व्यवस्था करे पर कहूँ ना कहूँ से। हाँ, हाँ। 70 के व्यवस्था के चक्कर में 70,000 के गाड़ी बेच दियो। हाँ। सुनत हो? सुनाई देत है कि नाही? बहिर होइ गया हो। अरे का है बम्बात है वो? हमार मेकअप के सामान खतम होता है, ले आओ बाजार से। बूढ़ी घोड़ी लाल लगाम। उमर बीत जात बा, लेकिन मेकअप करब ना भुलायो। सुंदर हन तो मेकअप ना करब? हर महीना इन्हें सिंगारे करे ताईं झबुआ रुपया चाही। गदहरा देख लिया, रोवे लागे। अरे हमरो शीशी सुबेरन से खतम भय बा। अपने ताईं पहले सोचे कि पहले तार चली लाली लिपस्टिक ढूंढी हम। हाँ, फालतू हम तूसे कहिन दीत है, आज तक कुछ लाए हो जो आजन ले आई हो? अरे अबहीं तक दूसरा भतार लेके आवत रहा जौन रोज रोज करा तू। अरे हमरे ला दूसर केहू लाइ दियत रहा तू, हाँ? पहली बात हमें चिल्लाओ ना। दिन भर पीटी पीटी लगाए रही हैं, मेकअप करी हैं और पंचायत करी हैं। आ गयो बेटवा? हाँ बाबू। जाओ बैग वैग रखो, जाओ खाना वाना दियो गदहरा का। दीत है। अरे थोड़ा सा घर के घी दे दो गदहरा का। दिन भर सिंगारे पटार तो नहीं फुर्सत मिलता, गदहरा ध्यान नहीं दे पाते, पाता पाता गदहरा भाई बाटे। दुबरा के एकदम सहारा होइ गया है। जय राम दादा। जय राम भैया, जय राम। जात रहन परदेस दादा, तो गड़िया सोचतन तोरे खियाँ रख दी, नहीं घरा सब चलइहे, मरिहे, फूंक डरिहे गड़िया। हाँ, हाँ, वो तो है ही है, जब गार्जियन नहीं रहते तो ऐसा ही हुआ था। हम लगभग 6 महीना, 7 महीना बाद आउबे। अच्छा, अच्छा। तब ही गाड़ी लेबे। अगर मंजूर हुए तो रखी, और नहीं ले जाई अपने घरे रखी, नहीं कहूँ तीसरी जगह रखी। अरे भैया, अरे अपना घर समझो भैया, एका तू जैसे तोहार घर वैसे हमार घर, धइ दियो, चाहे वो जहाँ मन कहे वहीं धइ दियो। हाँ, तो कौनो समस्या तो ना है? कौनो समस्या ना है भैया। हाँ, तो रख दीथन, 6 महीना बाद लौटब तो लइ जाब। और सुने नहीं गाँव में सबसे ज्यादा ईमानदार और प्रसिद्ध आदमी तू ही ना हो। अरे वो तो है ही भैया, पूरे गाँव में सबसे ज्यादा ईमानदार हमन। हाँ। ठप्पा लाग बा का हमरे? अच्छा, तोहरे लाग बा? हाँ, हाँ, लाग बा। अच्छा, हाँ, तो रख दी तो हम जाई, हम काहे शाम के साबरमती से बैठे के बा। ठीक बा, ठीक बा, निश्चिंते जाओ, सोते जाओ भैया तू। ठीक, ठीक, ठीक। ले चबिया दादा। हाँ, हाँ। तो 6 महीना बाद लौटा फिर आए। ठीक बा। हाँ, हाँ, जय राम। जय राम भैया, जय राम। कहाँ है इस रे? यहाँ आओ तनी। का? बैठो, इधर बैठो, बैठ बेटवा। कौन लॉटरी लाग गए तोहरे हाथे? अरे सुबह जात बा परदेस, अपन गाड़ी धइ के जात बा अपने घरे। अब वही बेच के सब लाए होबे। और जब वो गाड़ी मांगे आए तो? अरे भाई, गड़बड़ के दिमाग नहीं जानतू। जब आए हो ना तो देखे कौन खेला खेली थे। अब बेटा तहु पैसा लेके जाए, छक्का पंजा उड़ाए खूब। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। गड़बड़ भैया, जय श्री राम। जय श्री राम भैया, जय श्री राम। पहचाने हो कि नहीं पहचाने हो? नहीं पहचाने तो नहीं, इतना अमीर आदमी से हमारा व्यवहार ही नहीं बा। हाँ, हाँ, सही कहा आपने। वैसे हम छोटे मोटे आदमी को मुंह भी नहीं लगाते। हाँ भैया, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। हाँ, वो जैसे हमने कहा, वो मैं एक बाइक दे गया था आपको। नहीं भैया, बाइक तो हमरे हइये नहीं बा। नहीं, नहीं, आप याद करिए, मैं एक बाइक दे गया था। हमारे घर थोड़ी समस्या थी, आप गांव में सबसे ईमानदार व्यक्ति थे, मैंने आपको चाबी दिया था। तीन चाबी लगी थी, एक घर की थी, एक दुआरे की थी और एक गाड़ी की थी। अरे भैया, तू अनजान आदमी, तू हमें गाड़ी का के दे जाबो? या हम तहार गाड़ी का के लेबे? गड़बड़ भैया, मैं अनजान आदमी नहीं हूँ, मैं वही हूँ परदेसी सुभाष, जो परदेस गया था, काफी दिन के बाद आ रहा हूँ, तो मैं आपको गाड़ी दे गया था, आप याद करिए थोड़ा। हम ना पहचाने तो ना पहचानन, का करबो? बेईमानी आपको करना हो तो ना पहचानिए, नहीं तो मैं तो गाड़ी दे गया था। बेईमानी नहीं, हमसे ईमानदार आदमी ये पूरे गांव नहीं बाटे। था, अब नहीं है। और मैं आपको एक बात और बता देना चाहता हूँ, मैं जब गाड़ी दे गया था तो आप एक ठप्पा दिखा रहे थे, वो ठप्पा भी लगा होगा। बात हाँ, ठप्पा लगा है, लेकिन एकर मतलब ई थोड़ा है कि हम तहार गाड़ी उतनो तुहे पहचानित है। नहीं पहचान रहे हो? खा लो इसकी कसम, खा लो इस दारू की कसम, नहीं पहचान रहे हो हमें। हाँ, हाँ, सुभाष ना? हाँ, पहचाने, पहचाने। हाँ, हाँ, हाँ। लेकिन कौनो गाड़ी वाड़ी तो ना दे करे भैया तू। अरे तोहे कौनो गलतफहमी होत बा भैया, या भुनभुनाने सही बात गलत थोड़ा हो जाए। ये भाई, केका हम दइगन यार, कितना बेईमान आदमी भाई। पता होत तो गाड़ी ना दीत। कुछ कहा है? खा लियो अपने बेटा का कसम, तुम्हें गाड़ी नहीं देगा रहन। अरे, हमारे बेटवा कसम वाली कौन बात है? नहीं, बुलाओ अपने बेटवा को, बुलाओ। बेटा स्कूल लगे भाई। का टहरत बाबा? टीटी भैया, यहाँ आ तो। का बा बाबू? ये कौनो गाड़ी दे के रहे तू, है? नहीं बाबू। सुन ले हो। अरे यार, हम उनका कहाँ दे गए रहन? मैं तो तुमको दे गया था, मैं उसको क्या जानूं? कहाँ दे गए हो भाई? अरे यार, मैं आपसे नहीं बात कर रहा हूँ, मैं इनको दे गया था यार, कमाने गया था 6 महीने के लिए यार, बेईमानी कर लिया यार। साला पूरा परिवार झूठा है यार, बता रहे हो ठप्पा लगा था यार, कहाँ गया वो ठप्पा? अब खाओ कसम सर पर हाथ रख के कि मैंने गाड़ी नहीं लिया है, खाओ। दरअसल भैया बात ऊ रहा ना कि तू गड़िया दे के गया, हमका चार्जर मांगी है, मांगनी दिया, तो बिगड़ जाए तो आ गड़िया। हाँ, तो आगे? सुरक्षित हम वही भूसा में धई दें। अच्छा। ठीक है, चार बोरिया गोहूँ रही वही में। निकाल लो भैया। अरे तो सुनबो, ओका घुन खा लिस, हमार गोहूँ खा लिस घुन। अब सब बर्बाद होइ गए भैया, एकदम से बर्बाद होइ गए। तोहे भरोसा नहीं होत बे। बेटा, अपने अम्मा के भेज तो। और पूछ ले, तोहे ना भरोसा हुए तो। गजब जमाना आइ गए, नेकी का दरिया में धार वाला का बात है का? जितना सबके मदद करे के चाहो, उतना मने झूठे झूठे कहा तो कि तू और बेईमान हो। अब वो तो ना बड़ा झूठा है यार, गाड़ी घुन खाए जात है। ए, तू दे के रहो भैया गड़िया, लेकिन अब ये कांड होएगा बाटा, हमें का पता, हम तो कुछ जानते रहे। का भाई? अरे, जो गड़िया दे के रहे हैं, ठीक हो का घुने ना खा ली से? ई हैजा काटे की वजह से हमहू का झूठ बोले का पड़ता है। हाँ भैया, तोहार गड़िया घुन खाए गए। जान के भरोसा है का तुम्हें अब? हाँ, जान गयन दादा, जान गयन। तू झूठा हो तो मेहरारू झूठी बा। कुछ कहे भैया? नाही, नाही, का कहबे फिर? जाई दहन फिर हम। जाओ, का करबो भैया, जौन भगवान के हाथे में ओका तो केहू कुछ तो कह सकत है। नहीं, जबरदस्ती हम थोड़ा ले सकी थे, अब तुम कैसो नहीं कह सकी। चली दहन फिर। जय श्री राम। जय श्री राम। अरे हिया, अरे। का भाई? अरे अभी देखो उल्लू बनाया, बड़ा मजा आया। छोड़ो तू, बुढ़ापी बेल पगलाना है। प्रधान जी। हाँ। 5 लाख एम लाग है, ई खड़ंजा, ई खड़ंजा, दोनों बन गवा है। 5 लाख लाग गए दोनों में? और का? ज्यादा लगा दियो सहायक। अरे तो मजबूतियो तो चाहिए। मजबूती ना चाहिए हमें, बचत चाहिए। चार पैसा ना बचे, प्रधानी करे का मतलब? ईंटा बढ़िया लाग है ना। खराब ईंटा लगाओ। खराब ऐसे रिंग रोड पास होबे बाय, 4 दिन बाद ऐसे खोदा जाए। तो इधर खराब ईंटा बिछवा दी। हाँ, सब बचत कराओ बस। एक प्रधानी कम से कम 1-2 करोड़ बचे के चाहिए, इतनी बड़ी ग्राम सभा है। चलें, अबकी जौन है, अबकी पीला ईंटा मंगवा देबे। ये सब काम अरे प्रधान जी, घर आ गए रहे ना आपके। ए, क्या हो, सूट बूट में है? अरे हम सुभाष आपका वोट दे रहे हैं भाई, चुनाव जितवाए रहे हैं, आपका प्रधान बनाए रहे हैं, आप पहचानत नहीं हुआ, जैसे कस के सहायक जी, आप पहचानत हन, पहचानत हन, पहचानत हन। अब सहायक जी तो पहचान पाए करे, 500 रुपया हमारे हाथे में रखे गा रहे हैं, वोट दे रहे हैं, दोनों पता नहीं जाएगी। ये सब बात सबसे नहीं कहे के चाहिए। एक दाई दिहरन बार बार ना बताए का। हाँ। का दिक्कत है बताओ? बताओ। दिक्कत ई बाटे कि आज के 6 महीना पहले हम जात रहन परदेस। हाँ। तो जोन बियाह हम गड़िया नहीं पाए रहन स्प्लेंडरवा, हाँ। ओका गड़बड़ भैया कि हम कहन रख दी, नहीं धरा रहे केहू चलाए वाला है। और भैया आज गएन मांगे, जब 6 महीना बाद आए तो कहा थे घुन खाए की गाड़ी। ए यार, अरे इतना बड़ा घर बा प्रधान जी के, तोहरे हुआँ नहीं रख पायो? नहीं, हम कहन तुहें का करे डिस्टर्ब करी। गलत आदमी के यहाँ दे दियो ना। कौनो जुगाड़ लगावे प्रधान जी, गड़िया हमें दवावे। अब बताओ, लोहा गाड़ी को घुन खाए लिए थे, भूसा में रखे। ये बताओ, सुबेरे दे रहे हो, संझा के दे रहे हो? अब दे तो रहे न, वही संझवा के साबरमती टिकट रहा है, तो संझवा के दे के चला गए हैं। गलत आदमी का दे दिए रहे। गलत आदमी का गलत गलत टाइम दे दिए रहे। हाथ में कुछ लिए रहे? अरे दारू में तो संझा सवेरे नशे में रहा थे भाई, वो दतुइन वही से करत है, 70 वाली से। ये बताओ, पक्ष क्या है, विपक्ष क्या है? अगर पक्ष के हो तो मदद कीन जाए। पिछली बार वोट तो दिए रहा, कहा तो भाई 500 दीन के रहा। हाँ, हाँ, 500 दे रहे हो आप सब भाई, भाई। सबके बीच में नहीं कहा जाता है। नहीं, नहीं, ठीक। तो मालिक, प्रधान जी गड़िया दबावे हमें, आप सबके संरक्षण में जियत हन। सुनो, जैसे गब्बर सही आदमी नहीं है और सही तरीके से उनसे तोहार गाड़ी मिले ना, तुम्हें एक तरीका बताई था ना। हाँ। कान इधर लाओ। समझो? बाद में आप संभाल लेबो सगरो। सब संभाल लेबो, खुदे दौड़त ही हैं। हाँ। ऐसे नहीं, 25 साल से प्रधानी करत हन भैया हम। घबराओ ना, प्रधान जी है, कोनो टेंशन ना होई। जाओ तू अपन काम करो, हम इनका खड़ंजा नपवा दी। अच्छा, ठीक है। पिछली दाव वोट दे रहो, अबकी ध्यान दे रहो। नहीं, नहीं, वो तो आपन सबका है ही है, भाई साहब। घर भर समझाए दियो, हाँ, हाँ। आवे साहब जी। बेटा, कौनो दुख तकलीफ तो ना है ना? नहीं बाबू। हाँ, कौनो टेंशन हो तो बताओ। मास्टर वास्टर मारते तो नहीं? दादा, जय श्री राम। जय श्री राम भैया, जय श्री राम। अरे गड़बड़ दादा, हम ई कहन कि कमाए की, जैसे मैं आया हूँ कमा कर, और मैं अगर गांव में खर्चा नहीं करूंगा तो लोग समझेंगे मैं कंजूस हूँ। हाँ, वो तो है ही है। मैं जा रहा था बाजार, और आप हमारे परिचय के हैं, तो मैं सोच रहा हूँ कि आपको मैं कुछ खिला पिला दूं, ये मेरा फर्ज बनता है। नहीं, आप पिला दीजिए। नहीं, मैं उसमें नहीं रहता हूँ। तो अगर कुछ खाना पीना हो बाजार से, चलिए, मैं बाजार चल रहा हूँ, मैं सोचा आपको लेते चलूँ साथ में। तो जैसे भैया हमार दूसरा टाइम होत रहा, संझा होत तो जनबे कर फिर कहाँ जाइत हम। मैं उसमें नहीं रहता। ठीक है, हाँ, तो 70 हो तो दे दे, थोड़ा और हो जाए। दादा, इसके लिए क्षमा। तो फिर हमारे बेटा के ले जा, कुछ खवा पिया ले। जा लाल, कुछ खा पिया इनके साथ, हैं? चलो, चलो, मैं खिला देता हूँ। हाँ। जलेबी चाट यही बच्चों का है। हाँ, हाँ, हाँ। जय राम दादा। जय राम, जय राम। देखियो, आम के आम, गुठरियो के दाम। हमरा का चुतिया बनाओगे। अरे गड़बड़ दादा, बड़ा बेजा हो गया। अरे का होइ गवा? बेटौना हमार कहाँ बा? वो एक तो रोना है, बहुत बड़ा कर्मकांड हो गया दादा। अरे का भवा, कुछ बताओ। अरे दोनों मिला जात रहन बाजार, चील हवा तोरे भैया के उठा के लेके उड़ गया। हो हो किहा तो तक निकल गया। भाग सारे नहीं के, चूतिया बनावत है। धरे रखो, काव करबो, होनी केहू टाल नहीं। अरे चील कहूँ भैया के उठा ले जा, बड़ा के भैया। अरे गड़बड़ दादा, तू ही नहीं, केहू नहीं विश्वास करे। दोनों जने धीरे धीरे जात रहन, बजवावा दोनों हथवा फैलाए के ऐसे, अरे पकड़िस भैया का लइके उड़ा, गोड़वा हम पकड़ लियन लपक के, किर्रा चला गए 100 मीटर, लेकिन छोड़िस नहीं, भैया के लेके उड़ा के चला गया। ए, धस, ये धर लागत हम दिन हम पिए हैं। छोड़ भरे बाद इतना बड़ा मनई लेके चला जा, वो हम तो घर आ लेके गवा। धर रखो, धर रखो। हम समझे तुम तो हर दर्द। धर हम नहीं तो रखो। अब मार तमाशा कर दो, हमारा बेटा लेके आ जल्दी से। धर रखो, धर रखो। का बाबा, का बा हमरे दुआरे बोल चावल लगाए हो? देखा तू भैया के लेके गए, लेके आए नहीं है, बता दे देता। चूतिया समझे। अरे गड़बड़ाइन काकी, भैया के लेके गा रहन बाजार जलेबी खवावे, बाजावा दोनों हथवा फैलाए के से भैया के लेके उड़ाए गया। बहुत प्रयास किया लेकिन गिर गए नहीं। ठीक है, भैया। धैर्य रखो काकी, का करबो? भैया का धैर्य रखे? तू हम जेल लेकर आ जाते, वो ताहे चार तो बीती बा। ठीक बेटा, बड़का जोन भयो। ठीक है। अरे मुखिया के वो ना बन जाए, हम प्रधान के लगे हम बताई, प्रधान से। अहीं काम बिना जेल कराए, माना तो है ना। तो के गम मिटाई दियो मैं। बताई दे इनके। केहू के ना विश्वास है काकी। जलेब नमक। प्रधान जी। मेल करबो तब तो भैया नुकसान हो जाए। नहीं, तीन टाली ईंटा मंगाए ना, पीला वाला। प्रधान जी, हम लूट गए, बर्बाद हो गए। का हो गया गड़बड़? अरे सुबह से हमरे बेटा को ले जाए, पता नहीं कहाँ कहाँ है। और कहीं के तारे बेटा को बाज उठा लेगा, चील उठा लेगा। अब अपना ऐसा कब हुआ था? भाई, हो सका था, का करबो? अरे प्रधान, तू रहते हो, न्याय वाली बात करब। ऐसा गड़बड़ देखो, बुरा ना मानो। हाँ। जुग जमाना खराब चलत बा। हाँ, हाँ। और जब लोहे गाड़ी भूसा में रख दियो, घुन खाए सकत है, तो चीलो बाज के दहरा लेके उड़ सकत है। हाँ, हाँ भाई। तो प्रधान, तू वही वाली करबो भाई, जके धना रहे वही वाली करबो, हमार तेरा करबो तू। अच्छा चलो ठीक, परेशान न हो, सुभाष का बुलाई थे नब्बे, पूछित का हुआ बा। फोन करो भैया सुभाष के लगे। अब का करबो, होई जात कबो कबो भाई। घंटी जात बा। हेलो, हाँ सुभाष भैया, कहाँ है? अरे सहायक बोलत हन। हाँ आओ, यहीं आओ, प्रधान जी के ऑफिस में आओ। ठीक। का हुआ प्रधान जी, बुलाइन है? हाँ बलान भैया। हाँ। अब इनका गदहरा कैसे बाज उठाए ले गया हो? देखा तो प्रधान जी अंधियारा बतियाते हैं। नहीं, नहीं, प्रधान जी हम बताई, जब साइकिल घुन खाए सकत है तो गेदहरा क बाज नहीं उठा ले जा सकत? वह बतिया तो हमहू बताए थे का बड़ भैया, होइ सकत है ई सब। हाँ साहब जी। हो सकत है, हाँ भाई। आजकल कुछ हो सकत है। प्रधान जी, तू न्याय वाली बात नहीं करत हो, हम इनका गाड़ी वाड़ी नहीं जानित। प्रधान जी, हम इनका गेदहरा उदहरा नहीं जानी। अरे, ठीक बा प्रधान जी, हम इनका गाड़ी लाके दे देबे। ठीक बा, इनका कहते हम गेदहरा हमें दिए। कहाँ से दे देहैं गड़िया? कहाँ से आई भाई? तो घुन खाए ले रही। अरे, हम कर्जा लेके खरीद के लाई देबे दूसरा गाड़ी, हमार गेदहरा में। ये दोनों परनिया बेईमान है प्रधान जी। हम तोहे बताई, हमें तो पहले शंका रहा थी गड़िया से पहले। गड़िया तुहे दे रहे तो भुसवा में रखे रहो। हाँ, भुसवा में रखे रहो, ओका घुन खा ली, तब हम दूसरा गाड़ी लाई देबे, हमार बेटा ला। वो दूसर गेदहरा लाके दे दी का? हाँ, तो ठीक बा, अरे, तो सुनबो प्रधान जी, अब हमें पूरी घटनाक्रम एकदम सही से याद होइ गए। दरअसल ये हमारे क्या गाड़ी खड़ी होइ गए रहे, हम गाड़ी लेहन बेच, जाना तो गरीब आदमी है, हाँ। 70 के व्यवस्था करे पर कहूँ ना कहूँ से। हाँ, हाँ। 70 के व्यवस्था के चक्कर में 70,000 के गाड़ी बेच दियो। हाँ, लेकिन अब हम ठप्पा दिखावे जात रहे हैं कि ईमानदार। हाँ, हम इनका गाड़ी लाके दे दी, कह दियो हमारा बेटवा दे दिए भैया। गाड़ी तुहे दे दी है। हाँ, तो मो बेटवा दे दी अब। हाँ, संझा के इनका गाड़ी हम पहुँचा दे, कह दियो हमारा बेटवा भेज दिए हमारे घरे। चलो, इनका गेदहरा भेज दियो, इनके घरे आए। हाँ, तो ठीक, का हुआ कहूँ मार खाए ले हन? वो बाई तो घरा रखे हन, मो भुसैल में रखे हन। चलो ठीक है, फिर बात फाइनल है ना? हाँ, हम संझा को उबे घरे, ठीक है, गड़बड़ भैया तोहरे। हाँ। हाँ। ठीक प्रधान जी। ठीक, चलो। ठीक, सुनो है भैया। हाँ प्रधान जी। देखो, तोहार काम करान कि नहीं करान? हाँ। अपने परिवार के, बिरादरी के, हाँ। पूरा वोट अबकी मिले के चाहिए हमें। अरे प्रधान जी, आप ही से वोटवा मिले, सब आप ही दे दे। हाँ, ठीक है। प्रधान जी। ठीक है, और बहुत मदद करे के लिए धन्यवाद। सुभाष। हाँ। तो हम मदद किहन ना? हम मदद तो करबे की हो प्रधान जी। तो अबकी अपन परिवार दोनों प्राणी के, अपने पूरे बिरादरी के, हाँ। वोट मिले के चाहिए हमें। अरे प्रधान जी, अबकी तो 500 न देबो तब हम देबो वोट। सब नहीं कहा कि सब सुन लेते नहीं। जाओ, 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 जाओ। ठीक, ठीक। हाँ।